आओ तो चला, हमार मर्दा है वो ना। आओ हाली तब। और तो ठीक है? बच्चा। का भाई? चलो ठीक है। ई कहाँ बतवात हो? बहिनी हमरे रही, और के रहा? तोहार बहिनिया रही? तब और के रहा? हाँ? हमारे बीच में तू ना बोला करो, ठीक है? ना बोला करी? हाँ। ई शहर ना हुए, देहात हुए। देहात में तो का? हाँ। जब देखो तब लगा रहे काने मोबाइल, जैसे जान पाते कि मिलिट्री भाई हो का? तब और का? चला जाओ ना, पकड़ टेंग चीर दिए तुरंत। हाँ, अब और का? जरा पूछ के जाने कहाँ अब और मतलब पक में गिर जाए ना। हाँ, हाँ, जाओ, जो मुँह लगाना ना, यो खाए के मैं फोड़ डारा। तो मर बे हम मैं? तो का? चला जाओ ना, बस चीर दे टेंग। हट जाई दादा, नहीं को पड़े हाथ गोड़ टूट जाई तो पनियो ना मिली। बैठा रे, बेहल्ला दे जरा पूत दिन बस, ये खैया ढुए ढुए। पतवा हमरे आही, हमरे जीव के बवाल आही। ये का करथी रे? अरे अप्पा, का बताई, घमवा ज्यादा ना तो ये छावा खड़ा रहे। घमवा ज्यादा है? हाँ, हाँ, गर्मियों तो ज्यादा है। अरे जौन लाली लिपस्टिक पाई लेके आया हो ना, हाँ। रतिया दिना बतवात थी ना, जानी कौन लोग रात हरदम, हरदम, "हाय, हेलो, बेबी जान को।" अरे बप्पा, ई कुल इल्जाम ना लगाओ मेरे मेहरारू के ऊपर, इतना अच्छे मेहरारू है हमार, अपने बहिनी उहिनी से बतवात हुई अपने अम्मा से अकेले ही। अच्छा। हाँ। आयो मेरी जान घर पे आना, हाँ। तुम आओ बाहों में। ई कुल बतवात रही? अरे बहिन बतवा दियो। अरे तू तोहरे सुने में कंफ्यूजन होई गया है हाँ यार। भाई। हाँ, अरे ई कुल इल्जाम हम झूठ बोले थे, आए? और का? चाहे कि इज्जत हमारे के देख लियो, नहीं जो को हमार ना कट गो ना तो मार गिर जाबो गम दे लाठी लाठी, वो हम पेल दिए तोहरे हम। देखो झूठा इल्जाम ना लगाओ मेरे मेहरारू के ऊपर। जा देख। हाँ, जाई था। हेलो, हाँ, कहाँ हो? आओ ही, आओ, कच्ची रोड पकड़ के। ई कैसे बतवात ही रे? कैसे हो? हमार बहिनिया हो और कैसे हो? तहार बहिनिया देखी तो? ना देखाई, का कइ लेबो? ई गाँव के बुजुर्ग लोग बैठा, यहीं बैठ के तू बतवात ही, तोरे तनको शर्म लिया ना है? अरे वो चीन्हत है हमें। अब चीन्हत है तो ऐसे बैठ के बतवाबो? तब और का? सही कहत रे बप्पा हमार के हरदम बतुआओ करते हो, सही में बतुआत ही। हाँ, बापू सब मिटाए दहिजरा पूत। एक जने और रहे तो वो दिन भर खाना और दवाई सही चाहिए उन्हें। तो ई काहे ते हरदम कैसे बतुआओ करत है? अरे कही तो हमें बहिनिया रही, जब कई चक्कर कही। तो देखाओ नंबरवा। अरे ना देखबो तो कुछ हुई जाई? तू क्यों बतुआत हो, हमों को लागत है। ना बतुआई तो शक ना करो इतना, ठीक है बापू? हाँ। हाँ। तू चलो आज घर, तब तुमका बताई थन। हाँ, जाओ देखो, जौन करे को, जौन करे। चलो आओ। के जाने कहाँ बैठा रहे। हमो खेला ले भैया, हमो खेल ली सही से बाबू। हाँ? कहो बुढ़ियो। आ गई। तू गए हमारे मर्द से बता दियो कि बतुआत ही दूसरे से। हम काकर बताओ गया ना? अरे हम करिया जी खाली टंगिया फाड़ दे जान के हम। हमार? हाँ। खा लेबू तो हमार? तब और का? मुर्गा मछली हुई? मुर्गा मछली के ऊपर नहीं तो मैं टेप लतवा। अब लो भगवान। हाँ, वैसे बहुत मूड खराब कर दे तोहरे। अब लियो। अब ना लियो। मुड़े चढ़ के पतवा झगड़ा करे, अब लियो। अब लियो। कहाँ गए वो दहिजरा पूत? काल यहू आवे जो उनके आज कबर खोदी दहिजरा पूत। जा उन्हें कबर खोदियो। हाँ, तो हाँ, तू पहले रखब। हमें? हाँ। हाँ, रोटी वोटी रेडी हो जाए, खाए ले पूरी सब्जी। हाँ, तो और का? हाँ, सही बात कहता मैं, तुम्हारी इज्जत तो रखना है अब तू। चुप, चुप, बधाई दे, अरे दादा। बधाई दे, मूड ना खराब कर हमार। हाय बा, मूड ना। के जाने का बेटा, आओ तू घरे तब बताई तो। अंग्रेजी बोलत ही। आओ। अंग्रेजी बोलत ही। जाओ बाबा, साल अपने इज्जत है। और तू आए तोरे मुड़े पे का नाम है, बेटी रे, चला गया चार आदमी के बीच में ही, हाँ? ऐसे रह के पतुआ? अब बना। बताओ। रह गई इज्जत, गई पानी। ये रही। चलो। कमाए पतुआ का नाम है, गाँव में यहाँ ढिंढोरा पीटा है, हाँ? ये इज्जत है तहार? चार आदमी के बीच में यहाँ नाक कटाई दियो, चिल्लू पर पानी में डूब मरो। हाँ, हाँ, चलो, अच्छा। अपने वाली तो करे रहा, वो हमार वाली सुनते नहीं, नहीं, चलो, चलो। ए भौजी, कैसे बतवात? अरे, ही को लड़के खेल रहे गोली कंचे, तो हमरे लगा चिल्ला। अरे, सुनबाओ। हाँ, बोलो, ठीक। कैसे बतवात? कैसे बतवाई थे? हाँ। अरे, अब क्यों हुआ और का बताई दी हम? मने उनके नमवा है, के हुआ है? तब और का? उसे कोनो मतलब है, समझ नहीं पे, चाहे चार मिनट बतवाई, कोनो मतलब है तुसे? एकर मतलब तू बतवात हो? कैसे बतवाई, तुम्हें कैसे पता चला? चला जाओ, जाओ अपने हमें पता चला था। हाथ ना उठाओ, नहीं पकड़ टेंगरिया चीर दिए भी। चला जाओ ना, गिरगिट्टा का दिन ऐंठ देब दहिजरा पूत दही के। पकड़ नटिया करैला का ऐंठ देब, ज्यादा हमसे छिनछिनाबो तो। भाग जा तो। रुक जा, भैया से बताई का आई थे। हाँ, जा तो भैया, आओ, उस काली हो तो बताई थे। ये जाने कहाँ बैठा रहे दहिजरा पूत। अरे घर बस सक्का थे। कहाँ रहे चिंटुआ? कहाँ रहन? हाँ। भौजी के लगा रहन। का करे भौजी के लगा गए रहा? का करे गए ना? हाँ। मने हम उनसे ही पूछे गए ना, किसे बतुआत हो? फिर बतुआत रही क्यों से? तब? तब का? पूछ लियो, विश्वास ना पड़े तो। हम हो रहे। अरे हाथ उठाए दीन हमरे ऊपर। सही कहा था। हाँ। यार अब हम का बताई, शहर से ले आए झूठे हो का? तब लव मैरिज में ऐसा ही हुआ था। तब यार, अब का बताई, सब कहते बतुआते ही, तो वो कहती बतुआते ना है। अरे, हमरे मुँहे कहेन, हम चाहे 10 जन से बतुआई, तुमसे कौनो मतलब है? अच्छा। हाँ। तब पप्पो बतावत रहे कि बतुआत तो वो बतिया सही है। तीन चार जने और आए, कहते बतुआत हाँ, यार, पप्पो आइ गए। ए पप्पा, ए। हाँ, हम ना आइब, का है? अरे, काहे गुस्सान है? हटो हो यार, बैठो, ऐसे बैठो, कहाँ है गुस्सा? अरे, आराम से, आराम से, नहीं मुँह फूट जाई। हम कुछ ना बताई। हाँ, नहीं, बताओ, बताओ, बैठो, बैठो। अब हम कुछ बताए, बताए आराम से। हम कुछ ना बताई। अरे यार, का बा? बताई, बताओ, बताओ, बताओ। बताया। मेहरिया लेके आई लिपस्टिक का। हाँ। लगावत, बताओ। लव मैरिज करत है शादी। का तुम मेरी डार्लिंग। हाँ। बताया। बैठो पप्पा। बताओ जल्दी। बतायन, बतायन कुल। बताओ। बतायन। अरे अब का बताई पप्पा, गलती होइ गई हमसे। गलती होइ गई? हाँ। तब तक तुम कह रहे, "हेलो, हम तुमको लेके आओगे।" आओगे? नहीं। नहीं था हम। अरे रुको पप्पा, कहाँ जात हो? सुनो तो भैया, कैसे हम तो कही थे ना, हाँ। वकाई, हाँ। या तो कौनो मेर भगाई दियो, हाँ। या तो पता लगाओ, हाँ। न तुहूँ कहीं ड्रम में भरी। हाँ काट के फिर में छोड़ दियो। तब का करी पप्पा अब हम? का ना करो, हाँ। सुनो, हाँ। एक दिन हम आन, हाँ। हम ना जाने एक मोटरसाइकिल लेके आवा रहा, हाँ। उससे खड़ा के घर में बतवात रहा, हाँ। और जैसे आन तैसे कहते हमरे मौसी के बेटवा हो। हाँ, हाँ, होंडा साइन से आवत है। हाँ, हाँ। ओकरे मौसी के लड़कवे ना है। वो कहते हमसे बताई, जौन बताई, तौन जान पान। हाँ। ना, ना, कहीं चक्कर हमहू देखेन। तब यार पहले काहे नहीं बताया? ना तो हम कहीं हाँ। कि सही हुए बुआ के लड़का। तो हमसे बताओ तो चाहिए यार, ओकरे मौसी के लड़कवे ना है। अच्छा सुन, हाँ। हाँ। एक तो मेरे पास आइडिया आवा है। हाँ। का? कुछ कौन आइडिया आवा है? बताओ। ये हमारा आइडिया आवा है ना। हाँ। आज संजय चल। हाँ। और कह दे चले थे नेवता करे। हाँ। हाँ, उनका। तब? अब सब चल दी नेवता करे। हाँ। जरूर फोन लगाई बोले हैं। हाँ, हाँ। बस आवे गए, बस देख के कूटा जाए। और पकड़ लिया जाए। हाँ। सही है हमारा जुगाड़? हाँ। बहुत सही है। चलो, तब उनसे बता दे। चलो। चलो। जात हो? हाँ, जाइत है तो घरा वरा देखे हो, हाँ? हाँ, 2-3 दिन के बाद आए हो। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, जा। 5-6 दिन बाद आवा जी। हाँ, एक महीना रुक जाओ, का करे का? पतलिया तो जा 4 दिन तब आयो। हाँ, हाँ। घर कुरिया देखी बच्चा। हाँ, हाँ, जाओ, पर तुम देखब बढ़िया। सही तो रही हूँ। हाँ, हाँ। अरे, पर तू पकड़ो तो बहुत गर्म है। टूट गई तो ये। कह दे दिया यार। हमें लागत है हड्डियाँ मिरुक गए। टूट गया, मिरुका ना है। ले आओ, हरदी लगाइ दी। हेलो, कहाँ पहुँचे? हाँ, वो कच्ची हो, घूम परे, ठीक है? आओ, हाली केउ ना है, समझ लो, सब गए नेवता करे। आ जाओ, चानी चानी है। आओ, और कुछ खाए वाला ले आओ, भूख बहुत बुरी लाग। चलो, ठीक है, रखो। अरे, आई तो गयो, बैठो, बैठो, बैठो। कहाँ रहे हो? बहुत गर्मी है भैया। बहुत गर्मी? चलाओ पंखवा। पंखा? आओ। हाँ, है, आओ। लगाओ। केउ ना है घरा का? केउ ना है, सब गए नेवता करे। अमवा लाए कि नहीं लाए? अमवा ना, इमली लाए। इमली? हाँ, खट्टा चीज हमें पसंद ना है, कैसे अरे, खट्टा तो सबका नहीं पसंद रहत है। अब बैठ नहीं जाते उस सोफा पे। हाँ। अरे, कहाँ घास आस काटे गई रहा? अरे, अब का होते, गइयो राखेन दुइ ठू। हाँ। तो वो कहना देखे तो केउ तो आवत पड़ा। केउ ना है घरा का? नहीं, लड़के रहे, कुल ई खेलत ओलत रहे, वही देखे पर तो कुल बताई देते, वही देना पानी चलावे, मिला के जाने कौन ना धइ गिरा तो कुल। बैठो, ऐसे काहे खड़ी हो? बैठम ना, चलो ठीक है, बैठ गई थे। और सब ठीक है? और सब बढ़िया है, बहुत दिन के बाद आए ना। अरे तो कहाँ एक चक्कर और आए रहे हो, तब कहे ना। चलाओ पंखवा, काहे पंखवा बंद है? बा लाइटिया ना तो जरा पुन मर गया, आज खटिया निकली ओकर। जाना था कि मेहमान लोग आए तब मर गया। हाँ भाई। चलो भाग चलो, हमरे मुंबई चलो, लाइट आइट सही नहीं रहा तो बहुत गर्मी है। हाँ, बम्बई में बहुत सही रहा, सुकून तो रहत है। ये देखिए, पूरे सक्काय लागत है। का है, झोपड़पट्टी में ना रहो। चलो तो। चलो। धई दे बनवा। चलो। अरे, अब हथवा ना पकड़ो। अरे, तो का है? हेलो। अरे, कहाँ चले, कहाँ चले? अरे, कहाँ जात? हाँ, कहाँ चले? तोहरे के नेवता करे। नेवता करे गए ना। सही कहा रे बापा, हम। पकड़ सारे, पकड़, पकड़ सारे। ये मुचरवा हुआ हो? हाँ, ये है, आवत रहा। ये चल रहा हुआ। अरे बाबा, नेवता दिया आए रहे हम। नेवता दिया और का? रहा सर, जब केउ ना रहते, नेवता दिया तो बैठा लेके जा। का मालूम क्या है? कहाँ रहो तोरे? हमारे कहाँ बच्चा? हाँ? आए पकड़ गई हो? पकड़ नहीं गए, नेवता आ रही, दे, चाहे देख ले, वो कार्ड रखा है। तो घर में नेवता दिया जाता है कि बहरे? हमारे दिया की था ना, इसे के, हाँ? कौन नेवता दिया थे? बताओ, बताओ। हमरे नेवता करे थोड़ी ना गए रहे। तब कहाँ गए? हाँ, हमरे सब प्लान बनाए रहे। आप तो उनका झोरा वार कस के। हाँ। झोरे पकड़ सारे के मार। मार। रुको, रुको, इनके बप्पा ला फोन लगाओ। मारन। जल्दी मार। इनके बप्पा ला फोन लगाओ तो। बप्पा ना बोला, बहुत बेइज्जती हुई। चाहे जौन होए, हाँ, इनके ना बेइज्जती होत है, गाँव भर मोबाइल तो हमार ले रहे हो ना? धरा ना, तखवा में लगा मेरे पप्पा के फोन। चले, क्या वहीं रखा है? ले तखवा में से उठा लाओ। और तो लड़का लिया, बोल लिया, क्या हो? लगाओ करेगा फोन। मारू नाक तो हमार डुबाई दियो पानी मा। अरे, समझा लियो। हाँ, समझाई ना लियो, आप तो हम बताओ। अच्छा, हाँ, बराबर, सिया भाई। हेलो। लगा कर बाप के लेके फोन। हाँ, लग गए। हेलो। नमस्ते, नमस्ते। पतोहरानी माई बिलवाई डारी इज्जत। मट्टी में मिलाई दी। समझाए का नहीं, समझाओ तो रहे हम, लेकिन ना आओ, हाँ, ले जाओ। अरे, दहिजरा बहुत भटकुल्ला बुला ना। बोला करत है। तेरे बाप का बुला ना, भाई देखो आज। अरे, तो हमें छोड़ो भाई, हमें छोड़ो। तोही तो काटबे। अरे, 1 बीघा खेत लिख देते तोरे नाम। तोही काटा बाज अब। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मारो सारे का, यो का। ऐसी खड़ा हो। नहीं। जबनिया संभाल के निकाले हो। अब्बा, इन्हें देख ले। अब्बा का समझाई। का बे बिटिया? अरे, ये सब झूठ बोले थे पप्पा, कहा दियो। कहा तो ये क्या हुआ था? इनसे पूछो। बुलाई, फोन नंबर बुलाई। बुलाओ ना। सुनो, सुनो पप्पा, यार, ये न्योता दिया। ना रुक जाओ। हाँ। कहे दियो, सब झूठ बोलत हैं, तो का भाई, बतिया का भाई, का बताओ? ये चक्कर कम न्योता दिया है। पप्पा शक करे थे, सब झूठ बोलत हैं, बुढ़वा तरह। कहो, हमरे बिटिया कैसे इल्जाम लगइबो? 12 बजे रहते न्योता दे के आवत है। करे? 12 बजे झूठ बोलत हैं, पप्पा 10 बजे रहते, उस दिन हम आए रहा। अच्छा, हाइन से आवर हाई, लइके न्योता 12 बजे रहते के? तीन चक्कर आ चुके हैं। हाँ, वो का बोलता है, वो हम बोल पाए। अरे, तो हमारे ऐसे भरे महफिल में नाक कटाई देबे? अरे, कहे जब पाई काली आवत है, बहुत, बहुत हरामी तो ऐसे बात करत ही। लेके जा, लेके जा, हटाओ, हटाओ, हटाओ इसे। जाओ बहिनी, तुम्हारी इज्जत हमारी। ये मैं क्या करा? हमें का छुई इतना है। मारो। देखा, जब छुई तो तुम्हारे देह में आग बढ़े लागत है, जाता है। चल, दूसर ब्याह कराई देब, चल। चलो।